का बताई लोग? हाँ काका। तोका एक ठे बात बताई। बतावा। तू से बहुत पढ़ा लिखा था, जानते हैं? हाँ, वो तो जाबे करे। रोज सवेरे देखी थी, लइके गाड़ी में साइकिल डाल के तुझसे भगा रहा था। हाँ। एक बात बतावा, एक जनरल नॉलेज के क्वेश्चन पूछा था तो। हाँ, बतावा। अच्छा बताओ, श्रीलंका का झंडा देखे आप? हाँ, हाँ, देखे ही, शेर रहा था। शेर रहा था। वो शेर काहे है झंडा में, हमका बतावा। अरे काहे आज जैसे अपने सब एक देश का झंडा में चक्र है, ऐसो ना सब एक देश में उ है, शेर है, और अरे का हुआ? ससुर, कौनो कारण से होत है कौनो चीज। कारण कौनो कारण से होत है का बतावा? कौन कारण है? अरे कारण का, झंडा बन गया है अब, और का, कौन कारण है ऐसन, झंडा? ऐसन लगाई देही। तब और कैसे? ऐसन लगाई देही। तब कैसे? कारण है। हम बतावत है काहे है। काहे है बतावा। जानते हैं? हाँ। श्रीलंका में आज से 1000 साल पहले, 1000 साल का बात है, 1000। बहुत पुरान बात है। अच्छा, अच्छा। एक राजा रहे। एक ही ठे। अरे, एक ही राजा। एक ही ठी रहत है राजा बे। नहीं। बहुत बड़े क्षेत्र में राजा एक पहले एक राजा, राजा रहत रहेन। हाँ, तो सुना पहले कहानी यार तुझसे। हाँ। बताओ काका। तो राजा रहेन, वो बियाह करे के सोचेन। सोचेन बियाह कर ले। हाँ, हाँ। लेकिन बियाह कैसी करें, ईमानदार भी तो होई चाहिए आदमी। हाँ, हाँ, हाँ। मतलब जैसे करें, लड़की जौन है, रानी जौन रहा, ईमानदार रहा, काहे तनी बड़ा राज्य चलावे का है। हाँ? हाँ। तो का काम करें, कहेन ऐसा है, हमरे जो क्षेत्र में चारों तरफ राजकुमारी यहाँ, उनका बुलावा जाए। हाँ। तो उनका से परीक्षा लीन जाए, जे ईमानदार हो, ही से हम शादी करब ना। हाँ। तो आइन, तो सबका एक एक गुलाब का बिया देहिन। बिया जानत है ना? हाँ, वो देहिन तो गुलाब का पेड़ होए, फूल होए। हाँ, हाँ। तो कहेन जब बोई दे जाए का, सबका एक एक गुलाब का बिया दे देहिन। कहेन जब होइ जाए, तो कोई के गुलाब सबके लेके आवत जाए। 5000 रानी के देहिन। हाँ, 5000? हाँ, 5000 लोग का। बताओ। 5000 तो कहेन जा लेके आओ, तो कहेन जब सबका गुलाब होइ गया, तो सबको लेके आएन। हाँ। ओमा 4999 जने तो गुलाब लेके आएन। एक जने नाही लेके आएन। हाँ। हाँ? ओकरे बाद आएन, देखेन सब गुलाब लेहे यहाँ, एक जने गुलाब नाही लेहे यहाँ। हाँ, हाँ। तो राजा उसे पूछेन, "तू काहे ना गुलाब लेहे यहाँ?" हाँ। हाँ? तो कहेन, "जानता राजा, ये सब जितना जने गुलाब लेके आए यहाँ, ये सब फर्जी मनई हैं।" हाँ। कहेन, "कैसे फर्जी मनई हैं?" कैसे फर्जी मनई हैं? हाँ, पूछेन। हाँ। कहेन, "जौन तू गुलाबे के बिया देहे रहे ना, उ सब एकदम प्लास्टिक का रहन।" हाँ। उ सब प्लास्टिक का रहन, बहुते तो जम्बे न करत। हमहू वो जाम ना। ये से दूसरे दूसरे के इनका गुलाब तोड़ के ले चला आई हैं, तोका चूतिया बनावे के चक्कर में। राजा कहेन, "सही बात, हम तो प्लास्टिक के दे रहे, कहाँ से गुलाब होइ गया? हम पहले न समझ गए रहे। तू ईमानदार है, तोहिन से हम शादी करब।" तो राजा उनसे शादी कइ लिहेन। हाँ। हाँ। तो एमा झंडवा कहाँ बताया तू, जौन शेरवा रहा ना? झंडवा? हाँ। श्रीलंकवा में। झंडवा तो हमहू को नहीं पता, ले झंडवा आया शेर कहाँ देखा। बा? बतावत है ने, हमका पता ही ना, कहा था हमका पता रहा ना। जा तोरी की काका, जा।